बैगन 10 रुपया किलो, बैगन 10 रुपया किलो, बैगन 10 रुपया किलो। ओ बड़के बप्पा, वाह देखो, बैगन 10 रुपया किलो बिकात है। चलो, चल के ले लीन जाए। हरी ताजी लो, हरी ताजी सब्जी लो, हरी ताजी सब्जी लो। टमाटर 10 रुपया किलो, टमाटर 10 रुपया किलो, आलू 10 रुपया किलो, बैगन 10 रुपया किलो, मूरी 10 रुपया के एक। ए बड़के बप्पा, ए बड़के बप्पा, चलो खीरवा ले दियो। खीरा का करिहो रे, इतना महंगा खीरा है, खीरा भी नहीं खाए के, और तनी सस्ताए तब खावा जाए। हरी ताजी सब्जी लो, मूरी लो, बैगन लो, खीरा लो, ककड़ी लो, कद्दू लो, कटहल लो। चिनगुआ, बताओ रे, कौन सब्जी खाबो? कोनो बताओ बढ़िया सब्जी, ले चली, आज खावा जाए। चलो ले लो बड़के बप्पा, चलो ले लो कटहर, ले लो कटहरवे आज बन जाए। कटहर कै रुपया किलो देहो भैया? ले लो कटहर, कितना दे दी कटहर? अरे भौवा तो बताओ, कै रुपया किलो है? कटहर तो भैया 40 रुपया किलो है। अरे कुछ कम्मा लगाओ तो ले ले 1 किलो। आओ, आओ, कटहर 35 रुपया किलो, आओ, आओ, कटहर 35 रुपया किलो। बड़के बप्पा, वह देखो, उधर में 40 रुपया किलो बेचत है कटहरवा, और वह बेचत ही, एक जनी वह बेचत ही, वह देखो, वो तो 35 रुपया किलो चिल्लात ही। चलो, उन्हीं खिया चलो, ले लीन जाए। चलो भैया, उन्हीं खिया ले लीन जाए, उमहन का है, जे 5 रुपया सस्ता देते हैं, क्या लीन जाए? आपन कटहर कै रुपया किलो दिहू, कै रुपया में लगाए हो? ले लो, ले लो, कितना ले हो? अरे कतना का लेबे, कहूँ भंडारा करे के है, कहूँ 1 किलो लेबे, खाइन का तो है, कहूँ भंडारा थोड़ी करे के है। कै रुपया में देहो? ले लो, 35 रुपया किलो लगाए हैं, ले लो। दे दो फिर 1 किलो दे दो, 35 रुपया में लगाए हो तो। आओ, आओ, कटहर 30 रुपया किलो, कटहर 30 रुपया किलो, कटहर 30 रुपया किलो, ताजा कटहर ले जाओ, ताजा कटहर ले जाओ, कच्चा ताजा। बड़के बप्पा, वह देखो, वो अब 30 रुपये में लगाए दिहिन। अभी तक 40 में बेचत रहे, वो 30 में लगाए दिहिन। ना वो जो 5 रुपया सस्ता हो, वही लग ले लीन जाए। चलो फिर वही लग ले लीन जाए। 1 किलो दे दो भैया कटहर, तुहिन दे दो 1 किलो। आओ दादा, चले आओ भैया, चले आओ। 1 किलो कटहर पे एक नेबुआ फ्री, 1 किलो कटहर पे एक नेबुआ फ्री। आओ, आओ दादा, हरा हरा ताजा ताजा सब्जी ले जाओ। चलो बड़के बप्पा, चलो वो एक ठो नेबुइयो फ्री दे, चलो हुआं लीन जाए। आओ भैया, बढ़ि आओ, बढ़ि आओ, 1 किलो कटहर पे एक खीरा फ्री। आओ दादा, चले आओ, 1 किलो कटहर पे एक खीरा फ्री। आओ, आओ दादा, चले आओ, हरी ताजी सब्जी ले लो। बड़के बप्पा, ये दुई जने जनो कंपटीशन लगाए हैं सब्जी। अब आज अभी लिहो ना केहू के हड़बड़ाई के। दुई जन से खूब मोल तोल करो। अबे देखो ये 10 रुपया किलो आई कटहर, मजा आए जी आज लेके चले घर। देख लो रिंकी, बहुत खराब काम करत हू, रेट तूर तूर के बेचत हू। तोरे चक्कर में आज देख लो बोहनी खराब हुआ है। और आज अब्बे चलो अब्बे बताइत है, आज बहुत झगड़ा हुई आज। चलो अब्बे तोरे अम्मा से बताइत है। बगले एक तो दुकान के करे बैठ गए हुए लेके डलिया में, अब बताओ रेट खराब करते हो। हम आपन सौदवा चाहे रेट तूर के बेची, चाहे 10 बेची, तोहार काहे कपार फाटत है? हम आपन सौदा के हम मालकिन है ना, हमार परता आवत है हम बेचित है, तोहार परता आवे तू बेचो, नहीं बेचे और ना परता आवे तो ना बेचो, तू दूसरे नहीं बाझे हो। ठहरी बिटिया, नहीं तो अब्बे अगर लड़का होती तो अबे तू झुथरतन खूब। अब ठहर गई बिटिया, तो उन्हें से चाहे जौन बेच लियो, और नहीं अबे तू वो मार मरतन कि अबे तू जनती हो पे पूरी जिंदगी भर याद करतू वही मार मरतन। काहे दुई जने आपस में लड़ गए हो? का चक्कर है? अरे तोहार परता आवत है तू दियो, और ना परता आवे ना दियो। अभी कौन बात है, कोई सस्ता लगावत है तो तोका रोक ले हो? लाओ बहिनी, 1 किलो कटहर तुहिन दे दियो, और नहीं झगड़ा कैला हो दुई जने आपस में हन। बस 1 किलो दे दो और हम चलता बनी, नहीं तो तू झगड़ा कैला हो कहूँ तो अबे हुई जाई बवाल। ठीक है, 1 किलो कटहर दे दे, और का दे दे? हाँ, हाँ, 1 किलो कटहर दे दियो और 1 पाव शिमला मिर्च दे दियो और 1 पाव टमाटर दे दियो, 100 ग्राम कहूँ हरा मिर्चा रख दियो और धनिया रख दियो 100 ग्राम और लहसुन दे दियो आधा किलो और प्याजा 1 किलो कर दियो। ठीक है, यह लो सब सामान हम तौल दियन है और तुम्हन ले जइहो, झोरा वोरा लाए हो ना, वही झोरा में दे दे। हियाँ हमार बड़के बप्पा झोरा वोरा नाहीं लेके आए हैं। तू सब्जी बेचे बैठी हो तो पन्नी नहीं रखे हो, वही पन्नी में देती हूँ नहीं। हियाँ हमार बड़के बप्पा झोरा लेके घूमत हैं। पन्नी जब से बंद हो गया है, तब से हम पन्नी लाइक बंद कर दे हम। पन्नी में केहू सौदा नहीं देत है, झोरा लाऊ, वही झोरा में धई दे। और या झोरा नहीं लाए है, तो अंगोछवा लाऊ, वही अंगोछवे में रख दे। बड़के बप्पा हो, ये हमें लागत है पन्नी वन्नी रखे नहीं है और सौदा बेचे बैठी है, इनसे निक तो वही बेचत है। चलो वही के ले ली, वो पन्नी में दे दे और 1 किलो कटहर के पीछे एक ठो खीरो फ्री दे। ये नेबुआ दे रही, वो खीरा दे। चलो वही के ले लीन जाए। और पन्नी में दे दे, झोरा वोरा तो लायो नहीं है और ना अंगोछे लायो है। चलो वही के ले लीन जाए। लाओ हो भैया, तुहिन तौल दियो सब सामान। पन्नी तो रखे हो ना? पन्नी रखे हो तो सब सामान हमार तौल दो, जौन जौन सामान उनके हम तौलवाए रहबे। हाँ, हाँ, पन्नी है, और मिर्चा जौन हो पैसा के लेके हो रहा, वो हम फ्री रख देबे, धनियो फ्री रख देबे। लो हमसे, जितना मर्जी हो उतना लियो। धनिया और मिर्चा तो हम फ्री देत है, और पन्नी में देत है, ले जाओ। देखे हो भैया, लेडीज समझ के अगर कोई दुकानी पे भूले चूके पहुंच जाओ, तो वह और ठगे में लागत ही। यह हाल है ई जमाना में, हन लेडीज के दुकानी पे तो कतई न जाओ। वह पन्नी ना दे हैं, मिर्चा भी फ्री ना रखी हैं, सब्जी के दुकानी बैठी हैं बेचे, धनियो ना रखी हैं फ्री, उनका सब में पैसे दिखात है। और ई वीडियो हमार कॉमेडी कार्टून वीडियो जितने भैया बहिनी लोग देखत हो, सब लोग एक साथ में सब्सक्राइब कर लो। ओकरे बाद में बेल आइकन वाली घंटी बगले में है, ओका दबा दो और शेयर कर दो ये वीडियो के, और कमेंट करके जरूर बतावा जाए, ताकि अगला वीडियो जितना कॉमेडी के हमार बने, वो आप तक आसानी से पहुंच सके। ठीक है भैया, अब हम जाइत है। जय राम जी की।